कहाँ तिवारी? का भैया? दुबे जी, का हाल है? कहाँ घूमत है? अरे, वो नहीं घेर्राव लेके आए रही भाई, 2000 रुपया दे देही भाई, कर्जा देही, का बताई। अब हम खुद उनसे कर्जा मांगत ही भाई। पउबा ना। अब मिले नहीं? अब भाई फोनवा मिलाइन तो बतावत है, अयोध्या चला गए। वाह, खेतवा में है। हाँ, चला देखी बताई उनका भैया। वहाँ बैठा हुआ। कहो घेर्राव, ये यारिया लखा तनी के। हाँ भैया। का भैया का, वही रुपयवा मांगा है 2000 यार, जौन देहे तो का घरवा। अरे भाई, दे देबे, काहे परेशान? अरे कब दे देबे, कुछ समय सीमा होत है, आज 6 महीना से देत हा, हम पावत ही। देख चाहबे करी यार। देख लिया महाराज, देख लिया। पटीदारी निभावत हा, का कहते हुआ हम के बताई सिंह इनका तू का। इनके कौनो गलती ना घेर्राव। यही तो बताए महाराज। अरे काहे ना बताइए भाई, केहू जाना तू फराडगिरी करता हा, घर आइन बैठा। का यार, ये चलो भागा यहाँ से, भागा यहाँ से। और घेर्राव सुन लिया, पैसवा देबा कि ना देबा हमार? अरे यार, दे देबे, काहे इतना यार चनचनात है मोर भाई?